आपको कैसी फीलिंग हो रही है? कहाँ वह फिल्म देखत ही कि बतावें? हमको कोई फीलिंग नहीं हो रही है, बस भूख नहीं लग रही है। हाथ पैर सनसना रहा है, देह जैसे उड़ रहा है। अरे दादा, लगहर वगहर तो नाई लाग गए? कि तो लगहर लाग होई, कि तो बरम लपटियान होई। ये क्या दीदी, बरम क्या? हमको तो लग रहा है एसिडिटी हो गया है। अरे दादा, आईसीयू में जाए लायक नाई भई, नजरान तो नान होइहैं, अब कि तो वह भूते पिचास वाली बात होई। कहाँ है वो? आवत ही, आवत ही, आवत ही। ए मोरी मैया, इन्हें का होई गए? अरे, ये भूख नहीं लग रहा है। एक दवा है, मैं नाम बता दूं, 4-5 दिन आप उसको खाइए, भूख लगने लगेगी। ओहो, ए मोरी मैया, दद्दा रे दद्दा, अरे सौतिया डाह हुआ है। तू वही दिन बेराम भई रहू तो भई और का? नाही मम्मी, कल्हियो डोना सबेरे नाई खाए रही, फिर संझक नाई खाई दुई, और ओकरे बाद आजो नाई खाई तीन। तेरी मेहरारू के तोर बात तो और। ये हल्लियो, हमरे बात पे सियानी। आखिर हाल चाल बताई थे कि का रहा का नाई, तब का मम्मी बोलत हियो? मम्मी, मम्मी लगा रहली, बड़ी आही मम्मी कहे वाली। कुछ नहीं भा है, न जौन भा है तौन हम जानी थे। पहली बात तो माता जी, यहाँ खड़े खड़े आप मूड मत खराब करिए हमारा। हाँ, हम तुमसे बोली थे, बोला बिना नहीं पटा नहीं। छोटकी पतोहिया का कान भर के लड़ाई झगड़ा करवाई, रोज घबराओ ना मोट को परी हो। का कहती मम्मी? तू तो और का कहती मम्मी, का कहती मम्मी? हे मम्मी, रिसियाव कहाव ना, बहुत काम करेली डोना, अगर ठीक हो जाती तो हमरे साथे हाथ बटावा करत ही, और केहू से कहे के हमार हिम्मत ये नहीं होते, नहीं तो अढ़वाई सकी था। लइके चली जा मम्मी, नजर टोना झरा लाओ ई। तो कहियो हम ले जाब, ओहो इनके नजर टोना झरावे, हो देखो। हुआ लियो, तब क्या लइ जाई? मने तो हम लइके जाई गौवा में, गौवा भर का पतवा हुई। आ सभे कही, उहे चाहत ही कि चार बनई थूके कि सास के रहते जेठानी लइके बहरे निकरत ही देवरानी। करिया रंग के चश्मा लगा ही का ये नजरइया, इनके नजर टोना नाई लाग है, इनके जौन लाग है का हम जानी था। एक दाई वो बेराम हुई है तो एक दाई है, ओसरी पारी चली अब इनके दोनों जनी का। और सोती लई आई ना बड़को, तो तू बेराम हुए लगबू। हे पियऊ दूबर भइले हो, सौतिनिया के चक्कर में पियऊ दूबर भइले हो। ई गाना जानत हो सब जनी, बड़ा बढ़िया गाना है, ये का सुनो कहियो मोबाइल में सर्च कई का। दीदी, इनको डुला लीजिए यहाँ से। रहे दो, खड़ी रहे दो, महतारी हुआ। हाँ, बड़ी तू होशियार हो, मुँह पर महतारी हुआ, अढ़वा बुढ़िया कहाई लियो। खंभो कड़वा अपने कानी सुने रहन, जब बतवात रही तीनों जनी। बड़े दूर के चली हो सब है। अच्छा मम्मी, कौनो जरूरी है कि इकट्ठा हो तो झगड़वे करो? हो देखो भैया बाबू लोग, हमनी को बोली तो का झगड़ा बनाई दिए थी। कहो हमरे बाती तोहरे लोग का झगड़ा कहाई लो, हम कुछ बोली तो झगड़ा हो जाता नहीं, तोहरे लोग कुछ बोले तो झगड़ा नहीं हुए। ये तोहरा लोग ही है, हम डोना बोली थे तो तुम्हें झगड़ा लागत है। ले जाइए मम्मी जी, नजर झरा लाइए, देखिए हो सकता ठीक ही हो जाए। तू कहती तो लेके चली जाब, लेकिन कान खोल के कह दे, डोना टोना सुन लिया, साड़ी पहन ले और भरी भरी बाँह चुड़िया पहन ले, घूघूट काढ़ के चले के परी। अरे दादा, तो साड़ी ना पहने ही तब का पहने ही? आपके देखा तो नहीं है। ए हाँ हो, साड़ी तो पहने ही। दीदी, हम थोड़ा सा नहाएंगे, पता नहीं क्यों मन भी मचला रहा है और पूरा शरीरिया, कह नहीं रहे थे अभी अभी बता रहे थे आप लोगों से कि उड़ रहा है, पूरा शरीर एकदम सनसना रहा है और लग रहा है जैसे उड़ जाएगा। नहा ले तो हो सकता थोड़ा सा मूड फ्रेश हो जाए। और माता जी से कह दीजिए ज्यादा हमको सुनाए ना खड़े खड़े, हम बीमारी में भी लाखों काम कर डालेंगे। अभी चलेंगे दीदी आपके साथ, पूरा हाथ बटाएंगे जब आप काम करेंगी, चाहे हम ठीक हो या ना हो। सोकर खाने वालों में से नहीं है, हमी को सुना रही हैं सब। सौतन तो सौतन बदला पूरा कर लेती हैं। उस दिन हम सोकर खाए थे तो हमी को सुना रही कि हम सोकर नहीं खाते हैं। हम जाई था अपन साड़ी बदलाए और इनसे कह दियो कि घुघुट काढ़ के चलक बाय। बीच गाँव में सोखा घर है, नरक भाई जेका दुश्मन जानो तेहुक लेके जाए के परत है। हे डोना, कहत हूँ नहावे ना, चलो नहा लियो, साड़ी पहन लियो, भरी भरी बाँह चूड़िया पहन लियो, घुघुट काढ़ के चली जाओ, नहीं तो लेके जाबो नहीं करिहें। हम नहीं समझ पा रहे, घूंघट बहुत जरूरी है। अरे निकाल लीजिए, घूंघट में क्या जा रहा है? एक हाथ का घूंघट हमहू कढ़ाई के ले जात रही पहले, लैटरिन वैटरिन घर मा नाई बना रहा, और लइके जाए बस मेड़ पाछ के गिर पड़ी। जबरदस्त घूंघट कढ़वावे एक हाथ का, चाहे मनइये से लड़ जाओ। फिर रिस लगोइबू तो कहूँ लेके ना जा, पूरी बतिया सुन लिहन। हाय रे दादा, ई कहाँ दवाई की का पूरी बतिया हरदम सुन लिया कराइलू। सुना वाली बीमारी होई गा है आपके मम्मी। दवाई खाए रही तो खुराक, इनके तबीयत नाई ठीक भा है। और आप ले जाओ नजरिया झराई दो मम्मी, काहे से परो हमहू चली जाब अपने घरिया। हो देखो भैया बहिनी लोग, नैहरे का अपन घर कहा थी। देखियो, दिल का बात बहरे आई गए। तब नैहरे का अपन घर कहा थी। ये दादा जौन चौरहवा पर बनवाए बाटी ओकर बात करी था। नहीं, नहीं, हम जाएंगे नजर टोना झराने, रहने दीजिए, बवाल मत करिए। बात आगे बढ़ाने से बात और आगे बढ़ेगी। तू कुछ ना भा, डरामा हुए। अच्छा मम्मी, हम गलत चीज बर्दाश्त नहीं करी तो फ्रैंकली बात बोल दियल करी थे तो बड़ी बेकार रही थे। ये बतावा, जब वही दिन ज्योति जब बेराम रही अंगनवा में, तब तो आप बहुत परेशान रही, का होई गए, का होई गए। और आज डोना के चाहे गैस में बना हो, चाहे नजरिए लाग हुए, तो काहे आप यस कहत ही? आखिर जौन दुखा जैसे दुखा ज्योति के रहा, वैसे दुखा तो इनहु भा है डोनो के। तो कहे ने तोहरे हुआ। मनावत हुआ जाए। अरे पप्पा, इनके जबानी देखो, कहती मनावत हुआ जाए। अरे तो मने उहा कही थे कि दोनों जनी असरी पारी बेराम भई, अब हमहू हो जाए तो तुहा खाना पानी बनावे परी। अरे पप्पा, लेके चली जाइए का, नहीं तो हम खाना बनावे परी। ए, उठो, कहा तू नहावे तो नहाओ और साड़ी पहनो, चूड़िया पहनो, ओकरे बाद मा एक हाथ का घूंघट काढ़ के तैयार रहो। आप तो कहे रहे मम्मी के जाए था साड़ी पहिनना, तो अधिक फिर लौट आयु। का भाई, हम साड़ी पहने टाइम ना लगी, तोहरे लोग के कोनो पिन नहीं लगावक है। तो कह दो 14 मिनट में साड़ी पहने से ज्यादा टाइम ना लगाई है। मैं देखो पर 2 मिनट में साड़ी पहन लिया। घंटा भर तो तोहरे लोग जो कहूँ कह दो कि चले खाए तो तैयार होत लगाई दे लियो। अरे तो हमरे लोग का मैचिंग का साड़ी पहिने के रहत है, पिन लगावे के रहत है, बढ़िया पलियट बनावे के रहत है साड़ी के। हाँ, चूड़ी उड़ी बिंदी उंदी भी तो लगाना पड़ता है सेट का। जाइए मम्मी, जाइए, आप तैयार हो जाइए, डोना दीदी भी नहा वहा कर फ्रेश हो जाए, तैयार हो जाए। हम जात बाटी, लेकिन कान खोल के सुन लो बड़को पतोह, तू बहुत डोना के फेवर मा रहलू। एन्हे समझाइ दू कि राही में कौनो मेहरारू ओहरारू मिली तो ओसे बोलिहैं ना, वही घूघुट के तरिया रहिहैं। अच्छा ठीक है, आप जावा जा, हम समझाइ दीत है। नरक होइगा है। ले जाइए कर नजर टोना झराई नहीं, खानो बनवा लिया कुल मिली हमसे। ये डोना, राही में कौनो मेहरारू हरारू मिली तो बहिनी बोले वाला ना जायो ना। अच्छा जाइए दीदी, मेरा दिमाग खराब है सुन सुन के सब। आप कह दे रही हैं तो चली जा रही हूँ नजर झराने, वरना मैं नजर वजर में विश्वास ही नहीं करती हूँ। नाहीं दादा, देख लियो एक दाईं। अरे चली जाइए, दीदी कह रही हैं आपकी ना, तो जाना जरूरी है। हाँ, तो है।